चली घास वास तनी छोल लियावा जाए। चला, आवा, चला। आवा, जल्दी जल्दी आवा, गोरू ओरू कुल ऐसे परा है, चिल्लात हैं। तू ना छील पावत रहा घसिया। अरे, त हम तो आऊ त हम का छीली? ये देखत हऊ कितना पूरा घास बाटा, आलू वैसे ही परी ब्या। हाँ? अभी रखा छीली ने। ये छिलबू खाओ, मन छिलबू। चला, वहीं चला। देखा तनी जौन बड़वार बड़वार रहा है, वही छिलू। ठीक बा। छोटका छोटका छोड़ दू, नहीं जानत हऊ आजकल लिलगाय बहुत ज्यादा होता होई है। हाँ। ये चोख बा कि नहीं? अरे चोख बाटे। चल आओ, चल एक दाईं आओ, चल देख लिया जाए। हे, एक्की आओ तनी उतरा बा। अरे तो ओक्की घुमावत है, ऐसे सीधे नहीं चल पावत। अरे हमें बाबू बोए रहे ना, आवा चला फटाफट तनी बचाई के, आवा चला के तनी छोल ओल घस के। चला। ला, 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 यहीं देखा, यहीं बढ़िया, बढ़िया बा हो। ई बा? हाँ, ये कुल छोला। फंसाई गया था? नहीं, आराम से छोला ना, कटाई उटाई ने। अच्छा। हाँ, ई जानत हऊ, बहुत मेहनत लगा बा। हाँ। बढ़िया से छिलू, हम जात हई, आवत हई। कहाँ जात है? जात हई, आवत हई उधर ये से, तनी दुकान अरे, आवत हई, जात, कहाँ आवत जात है? पेट पिरात। जा, जा। क्यों रे? अकेले हम ये छीलब? नहीं, आवत हई, तुरंत ही गए, बस आए। जा, तब जल्दी आया। जात हई, आवत हई। अरे, मोटी बात है। बड़ा सरवा पेट पिरात है, का बताया। तू बतावा सचिन, का हाल चाल बात? अरे ससुरवा, घरे के आदमी होए, हमसे हाल चाल पूछत है, हम मारब एक पड़ाका की। तोहार हाल चाल पूछे, सिर्फ तोहार। तू तो हम बहुत जानत है घर दुआर पर। का हाल चाल? ए यहाँ, ए यहाँ, लागत अतुल बबू आइ गइन का? पहले मान न चली। देखे, देखे। तो देखा, कहाँ जात है? रुको, पहले इधर की सुन यार। एकदम छछुनरा ही है। अरे, का? एक दिन बाद आई है बे, पागल ये का एकदम? अरे, तू है यार। तू है। हाँ, तो हम हैं ने। हाँ, हाँ। अतुल बबू, अतुल बबू है। चला, जा तो जीभ मत लवरिया भाई इधर उधर। चला। का चाहत, हमार घर न बसे? कैसे? ना हमार घर न बसे? नहीं तो दूसरे मेरा तोहार घर बसे भाग जाए। अरे मत, हम कहा थे मैं बियाह करब, का हो सीरियस बोलता है? अरे, यार, यही नहीं लग रहा आदमी तो। हाँ, चला, समझा? फालतू में रुका मत। हाँ, बाद में काम हो जाए दे। हाँ, चल मिल लेबा जाए। ठीक है, तो ना जा बड़ा भाई। बड़ा दिन बाद मिली हैं यार। लेकिन आज हमारी खड़ा रहा, तू मिल माल का है भाई। मिल माल, अरे सरवा के देख के रहा है। शब्दों में शब्द मिला के बोला, अरे वाह, अरे वाह राजू। कैसे ना चला। आया जिन तू, तू जिन आया, हम जाते मिल के आए। कहाँ तू आवत है? हाँ, खड़ा रहा, हम जाते मिल के आवत है। तू कहाँ आवत है? अरे, अब ने देबा? इसे कहा, मैं बताओ, उठा दे, तू सही जवाब। बताओ तो आइए। अरे, हम तोसे बड़ा भाई है यार, मिले तो। ना, ना। आवा, ये देखो पहले। तू ही इतना हरामी है, हम तो जान। का भौजी? क्यों रे? का दिन का हो? क्यों रे? हाँ, का दिन का हो? अरे, तब का कहते हैं, मनसेधू कहाँ है? यार, हम थोड़ी कहते हैं हमें मनसेधू कहाँ है। देवर है यार, तो इतना रिस्पेक्ट न देंगे तो मतलब का? हाँ, तो हमें देंगे, हम जब जब मांगे थे। क्यों रे? Respect, respect. हाँ, तो हाँ, बोलना रिस्पेक्ट। पहले वही कहा कर रहा है। हाँ, तो वही हम पहले ही कहीं, कहियो ना कहे कि पहले मैं देवा करें। ऐसे में ठंडी लगे लग हमें तो। तू ससुर भौजी के देख के तोरे ठंडी लगबे करे। नहीं देखा, हाँ। ना देखा, बस। हम पकड़नी बैठ जाते, तैं उधर मुँह कर, उधर मुँह कर, तू उधर रख। आ, तू यार एकदम भौजी के लगे बैठे थे। आइए। यार, अरे, कलुइया खचात है। अरे, तो यार, खचात बने। हाँ। फिर पैदावारी होए, टेंशन। हम है ने, हम है। और का हाल बा? ठीक बा। तै लखत है? क्यों रे? पागल ही हैं। तेरे सामने कुछ बोलू वोलू जिन। हम का बोली? कुछ बोलू वोलू। ए, चला जाता है ससुर के। लेकिन हम मार दे भाई है। ऐसा हमसे छोट है ने, हम जहाँ रहे, तू जिन आवा कर। ये उम्र समय हो गई यार। क्यों रे? का उम्र समय हो गई है? हाथ छोले लायक के। और कुछ नहीं। कहीं और कुछ कहा था? और का हाल बा? ठीक बा। तू यार घास वो जिन छोला करे, पगले ये का एकदम? तब का करी? बताई का करी? हटवाई माई जा रहा। हाँ, सही कहा थे रे। तोका खटवा के मार ना होतन। चेयरवा के लाइटिये कुल चली जाए। हाँ, तोहार लाइटिया और चल। अच्छा। चेहरवा के लाइट। अच्छा, तोहार चेहरवा के लाइटिये चली जात बाटे। ये यार। कहाँ चली जात है? ननियोरे चली जात बा। तब। हाँ, पुरान जात है। अब ये लन, बक सारे नहीं थे। अब हम बिगड़ गए हैं। तो तोका भाई ये खटाए खटाए मार ना होत है एकदम जो। और का हाल बा? ठीक बा। आऊ ना आए हमरे किहे, कहिया आऊ है? अरे, कल ही तो आए हैं। कल ही आई ना, आज हमसे मिल लेते ही। का करी? तो राजू यार, साथ दे क्या है एकदम तू यार। का साथ दे? ये बेइज्जती? नहीं, नहीं। छोट भाई है यार, बड़ा भाई की इज्जत करा करे। हाँ। तोका भाई को खटा, आऊ कार यार, मिले नहीं आऊ हम। आए ते रहे, तू देखा मिठाई, मिठाई ले आइयो। मिठाई ना, छेना लिया आई है, बतावा थे। खत्म हो गई थी। ये मिठाइया खाई ना अकेले अकेले। पगले ये कहाँ है? इनकर जेठानी के लड़कियाँ हैं कुल। हाँ, इनकर एको लड़कियाँ नहीं हैं। तो मिठाइया खिएबू ना यार। अब खत्म होइगी तब मांगा था मिठाई। जा। जब रही तब ना ही आया खाए। हम ना बोला तू जा। मिठाई सिठाई का हुआ है? भैया कहाँ गए? नान कौन कौन बैठा है यार? अरे मैदान में गए रे, मैदान में। कब है? अच्छा मैदान करे, हम लगा मैदान में गए हैं यार। तब तक उनके जान ले, उनके वाले चाप चुप बात लगाई नहीं भाई, सारे किधर अरे ए, पसीनवा राजुआ, ये तो उन्हन का करत है? जय राम भाई, काल अब हमार मेहरारू है, तो उन्हन आज दोनों मिले पीछे करे पर ली है। भाई साहब, हम ना आवत रहे यार। तब के आवत रहा? ये काई रे? वो दिन तोके समझाए रहे ना, और तोके हर के रहे कि नहीं? कल को तो नैहरवै सही रहे। का तनी मतलब पेट झराई लाग चला गए, वो शंका मिटाओ, तू तब तक बोला के बैठा लू। अरे, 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 हमें क्या पता है ना, दोनों मिले ना, चौक घर कहाँ रहे ना, ना। अरे, पकड़ाई गए। अरे, यहाँ तो और कोनो काम ना जाता है। यहाँ आओ, यहाँ। पकड़ाई गए। हाँ, हाँ, हमारे सब काम बा। हाँ? हमारे सब काम। कहाँ तू एकरे बनला से तुम पास तू आई? ये ससुरवा बड़ा हरामी भाई साहब। ऐसी तो दुनिया पूरा गाँव और तोके मना नाहीं करे, मतलब तोके छोड़ चला के तोके मना नाहीं करे, के नाहीं बाटे ना गहन भाई के तो वही। बताए का, इधर ये लखा तो बैठे आई, थोड़ा सबर बात चला के होई ना, तो पता नहीं का कह दिया। ये हरामी हबै कि ये के खबर दे दी? के बताए रहा रे, खबर बताइए। अरे, हम ना बताए रहे। हाँ, तब? नहीं, तो कैसे ही जाने से का? अरे, ए, तब मुँह कैसे छुपाए है रे? हाँ? ए? हाँ भैया। कैसन ता इधर के साथ का करे, ता यहाँ चला आए। हम लैट्रिन में बैठे रहे, देखत रहे, हमको कौन न दू लवंडा जा फोन करे, हमरे मेहरारू ला चला गया। अरे, ते यार, उतना तो तोरा भौजी, सुनबा यार, तू पहले यार भाई जी, हाँ, बोला, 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 सुना था। पूरी बतिया सुन लेवा हाँ, बतावा। हमसे जात रहे ने। हाँ। मरबा का भाई? मारे वाला सिस्टम ना, तू पहले बता, नहीं, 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 हमार मेहरारू आई। ए! सीधा सीधा बताए ने, हमरे भौजी लड़के पर मारे का है? हाँ, हाँ, सही कहते। हमरे भौजी लड़के पर ने। ए, तो भौजी के पहले सुन लड़किया बाबा। पहले सुन यार, सुन ले, सुन ले, पूरी बतिया सुन ले। हाँ, बतावा। हमरे भौजी के लड़के पर ने। हाँ। सोहर ओहर गाना गावे के रहा। सोहर गावे के रहा, हमसे काहे चाहत रही, ये भाई नई नवेली आए, भाई एक दिन भाई, यही मारी हमके नैहरे छोड़े रहे। अरे क्या भाई साहब? हम जानते हैं कि गनवा तू गई पे? ऐसन है। गनवा तू गई पे? अरे जैसे काहे होता तो मतलब हम याद दिया काय होई? का तू बाथरूम में का करे चला गया? अरे तो अब जब पेट भाई, ये हाँ, पेट है। तोहार गलती है, तू चला गया, हम इधर भौजी से कह दे हैं। गलती तोहार भाई, हमार गलती तनिको ना है। अरे यार, हम सीधा। अबे वैसे पूरा गाँव में बोले। हाँ, तो हम सोचे तो हम वही रोडवा पर से कैसे कर जात रहा? अरे, तो जैसे को पता है, वो भाई केहू दूरी खड़ा होता है ना, कहीं 10 ताना था सर। कहीं 10 मिनट में आवे में तोहार का चला जात रहा। अच्छा, हम मान था का चला जात, तो आया 2 मिनट में कैसे चला गो, तो एक क्या बैठा आदमी अरे, तो यार, अबे, उतना ही है भाई, कहीं यार। ऐसा ना है, हमसे इंतजार करते हैं, कमन भाई कह दे, साथे ले जाइए। मोकवा जौन खुला हुआ, मुँह में से देखा था, तो उसमें कब से बैठे हैं? ए, देखा, यार। सीधा सीधा हम कहा, हाँ। तोहर मेहरारू हम पटावे ना आई रहे। हाँ। तोहर मेहरारू ना पटावे रे। अबे कहता हुआ रुपए काटे पटावे ना आई रहे। हाँ यार, का चाहत है मतलब? तो ना नहीं, पहले उठ। भाग दोनों मिले। ए रजुआ, इधर पहले आ। भाग, नेता हूँ, भाग। ए, हम जाते हैं। अपन उठा ले। ए रजुआ, इधर जल्दी आ, जल्दी आ। तसला उसला। भाई, निकल, चल। मजा ले ले भौजी से, मजा ले ले। कब्बे हम देखा थे, चल। नहीं, नहीं, हट। ले जाए, ले जाए, कौन है? ले जाए, ले जाए। हाँ। अरे। चल तो ना। तै सारे, तै सारे, तै उधर। हम ना जाओ। उन्हन के हम कब्बे देखा था, ये नन के। और तै या एक अखर हमें बताउबो ना कि एक हाँ। अब हमें सीधा साधा कहा था। हाँ? ये काम, इतना अपन बेइज्जती ना करवाई। पगला ये का एकदम? देख ले, साकिर बेइज्जती होई के। तू ससुर एकदम लतेर आदमी है। लतेर तू है। सही बताई। लतेर तू है ससुर के। हाँ। हाँ, चला, काम करे चले। जनवाई दिए कहाँ सारो करे मेहरारू से मिले।